हे भगेलू क अम्मा। का वा भगेलू बाबू? ये बहरना बटोरना होए? हाँ, हम कहे बहारना ही, जौना दुलहिन के लिपावत ही। अच्छा, कहाँ गन भगेलू बेटवा? गोबर बहावे गए, वहाँ आई गए। अच्छा, अच्छा। हे भगेलू बेटवा। हाँ बाबू। ओकर रख के हियाँ आवा। का भगेलू क अम्मा? हाँ भगेलू बाबू। ये बहारना बटोरना होए? हाँ, बहारत रहे हैं। चार दिन बियाह शादी रह गया है, हैं? तोका जनात ना, ना गेहूं चावल बनवा ले? हाँ, जात ही है। एका धरा तुरंत, जा लियाई के आवा काकी हेरे का। का बेटवा? हाँ बाबू। ले, जा, बांस उत काट लेके आवा, तोसे कौनो टेंशन ही नहीं है। बुढ़वा अकेल चाहे जौन करे। नहीं बाबू, गोबरा फेंकत रहे सरीवा का, वो अच्छा। साफ करे के है ना। चला ठीक है, जा, उन्हें लिया जा, छोटकऊ का। हाँ, हाँ, जाते लिया जा। बांस काट लेके आवा गाड़ा। ठीक है, जाई बसवा लेत आई, गाड़ दी ना। हाँ, ठीक है, जा। उन्हें लिया जा, छोटकऊ का। हाँ। अरे, दुलहिन के भुलाए गए, काहे के? लकड़ू भैया, भैया। चला बांस काटे के है। दुलहिन, हाँ अम्मा। कहत ही, हम जाते काकी के बोलावे, आ चौरा जवन है, आ चटैया निकाल के बहरे बिछा उछा के धरे रहुआ। ठीक है अम्मा, लीप में जा धर देबे। हाँ, ठीक है, हम जाते हैं। जा। काकी, ए काकी, काकी। हाँ दुलहिनिया। का करत यहा? कुछो नाहीं, बैठी रहे, काम अपन करत रहीन। हाँ, कहत ही अम्मा गेहूं चाउर बना का, चला बनाई दे। चला फिर बनाए आई। हाँ। चला। चल। अम्मा। हाँ दुलहिन। ए अम्मा। हाँ दुलहिन। कहत ही, कहूँ जात यहा का? खेते जात रहे दुलहिन। अरे अम्मा, चला माँ गेहूं चावल बिनवाए दे। सूप तो ना आया दुलहिन हमरे पास। सूप ना आया है? ना। चला हम सुपवा दे देता ही। चला ठीक है। हाँ, चला। चला। हे दुलहिन। हाँ बाबू। अबे तोरे अम्मा नहीं आई? नहीं बाबू, अम्मा ना आई, ये दो जनी के बुलाए रही हिन। अच्छा। आए हैं काकी हरे, अम्मा उतिन हुई हैं। चला ठीक है। हाँ। आओ इधर। बेटवा। हाँ बाबू। कहत ही, बसवा छील डावा, गड़हवा खोदे के है अबे। हाँ, ठीक है। हाँ, छील डावा। बस ये छील दी तो। हाँ। जाई लाई सबरवा? हाँ, हाँ, बाबू, जा लेता हूँ। लाओ। ए भैया। हाँ बाबू। ले सबरा ला दे ही। अब बस कर, इतना बहुत है। लावा जाई खोदे से। हाँ, चल, आवा। आवा, बता दे उसे खोदा। यही खोदा बेटवा। हाँ बाबू, ठीक है। हाँ, खोदा। ए भैया। हाँ बाबू। तू खोदा, हम जाई ताई लिए आई नौनी एक तो। हाँ, हाँ, ठीक है बाबू, अच्छा। हाँ, जाते हैं। बनवा जा जल्दी जल्दी। हाँ, काकी, अरे जल्दी जल्दी बनवा दे जा। कहा तो सबका खाए के आवे का है। हाँ।